चला, आज हम पहले दिन भीख मांगे शुरू किए हैं। देखत ही करम कितना फायदा बाटे। सिखौट मिल जाए हमें। बात तो सही है। के बा हो? अरे, केहू बा घरा में? अरे, का भा, के है तू? देखात नाहीं दे? जो भीख लिया, भीख लिया। अरे बाबा! अरे, तू खा लिया। भीख लिया। क्या रे भिखमंगिया? बोलत है, चिल्ला, कौनो बड़वा, कोई कपड़ा कैसे पहने, कौनो नेता मंत्री, चश्मा ऐसे लगाए, हीरो है, एकदम गुंडा नहीं है, मांगत है भीख कितना हकड़ के। बात तो सही है। आ हमरे घर मान ला कैसो मिलू जाए और कतो तोहे के देबो न करे, ऐसे बोलबत है। अरे भाई, भगवान तोहार भला करे। ना, ना हुआ तब। हाँ, ठीक तो बा। तो चिन्हत का नहीं बच्ची? अरे चिन्हबू कैसे? आज हम पहली बार आए हैं गाँव। अरे माई, तू कहाँ रिश्तेदार निकालत रहा, तू चिन्हबू कि नहीं? बात ना लियावा, का किलो दाल, आ कोहड़ौरी दिया के रखा झोला में भरे हमरे, हम मांगत है, हमरे बाल झोला भर दे तो हमार झोला के भरे? भैया तू? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। मांगे वाले कौन जात ना होते। का बेटवा, का बेइज्जती करावत है तू आपन? का बेइज्जती? अरे, ई नाय समझत है, बतावा, पहले है नेता वाला कपड़ा। नेता वाला? और अरे, पहले नेता रहे। तो का अब खोटा होइ गया? अब नेतागिरी ना चलत बा हमार। तोहार कर्म ऐसे होइ गया बा। तू चला जा बेटवा, घरे लौट के जा, कहीं काम करबा तब 500-600 रुपया पा जाबा है। हमें ज्ञान जिन दे, हम जब नेता रहे बहुत ज्ञान दे। अरे, ये काम बा, मिस्त्री का बनाई दे, एक 700 दे दी, खाना खा ले। अरे, हम का करिए? ए, नेता रहना, ऐसे भाषण देत होई, हाँ, कुल तू जा, जा, जनता गुस्सा जा, जिनका ऐसे भगावत होए। अरे हम अरे तू जा, जा, हमरे घरे कुछ पहले सुन ले। का सुन ले? जा, थोड़े ले आवा, जवन बा, ना हो तो 10-20 नगद रुक लेते आवा। माँ, इनका राज, इनका दाइन देत है एक कटोरी अपन। दे दे। 10-5 नगद लेते आवा। मतलब कमा के तू हमें के दिहे, 10-5 तोहर नगद दे देइहे। अरे तो हाँ, भगवान भला कर दिए। अरे हाँ, भगवान इतना भला कर दिए ना कि कहे की बात ना है। तोहरे के नाम भिखारी ना बनी है। ला कटोरी। देखा, कितना बड़ा दिलदार बा। आ, देखा जो मन हाल दे दे। अरे अम्मा, कुरवा पकड़ा, हम अपने हाथ से कुरई। अरे नगठिया, नहीं, नहीं, कटोरी पूरा भरी, नगठिया। नगठिया में लाई ले। हाँ। बप्पा रे बप्पा, हैं देखते हीरो। मारे भर के देई थे, इतना कल्याण करी थे। एक कटोरी और एक आध किलो रुक, चला। अरे, कैसे तनी होई गए। इतने, कैसे ढेर दिखाता है? बड़ा चट है मनई है गाँव हो, हैं? कहो हम नेतागिरी के पूरा हम गाँव वाले के उल्लू बनाए हम, हैं? और आज जब हमें उल्लू बनावत हैं तुम। कहो एकर मतलब काम तो हम चालू राजे के हैं, भीख मांगे वाला, लेकिन पहली गलती होई कि जब हम बढ़िया कपड़ा पहन चला आए। हे भगवान, अब सीखे के पड़े। एबे तू गया ना क्या? अरे जैसे तू जनता बेवकूफ बने, ऐसे जनता तोहे बेवकूफ बनाए। अब मांगत ही, तब देखा तोहे मिले कि नहीं। अब तू बेवकूफ बनबा ऐसे, जैसे तू जनता बेवकूफ बनाई, वोट लिया ना। एक काम करा, चला हमें आप गाँव में, हम भी डोलावा सब घरे। ताकि हम लागे, हम एक भिखारी है, के लिया है गाँव भर भीख मांगा। नाही बच्ची, भिखारी से बताते, हम भिखारी लागे है। तो अपन मेहमान बताए, तुम बेइज्जती कराई। हे भगवान, तू समझ ना होता तुमको। अपने संग में कौन नहीं चला, सोचिए कर घरे खान के, तब सोचिए के तत्ता बने कर मेहमान भीख मंगवावत हैं गाँव भर। मेहमान छोड़ा, ऐसे हमरे साथे पाथे चला, जितना मिले ना आधा बेच के आधा तुम्हें दे दे, तू बर्फ खाया। आओ। अरे तू लड़के में बहकावत, लड़के चोर निकला है। जा। करे कभी। जमाना खराब। का बताई, आज हम पहले चालू किए, अब चली देखी, अब आगे न मांगब, यही कुछ दयालु दिखात है ना, फिर न बगावे हमें। अरे के बा हो, लड़कियों वाले दिखात के दिखात नाई बाटे, ले चली का है एक जगह उठा के, लेकिन चोरी थोड़ी करते हैं, हम तो भिखारी है ने, भीख मांगत, चोरी का करे जोत बा, चोरी करना अच्छी बा, भिखारी जो हो, है साइकिल आज नहीं का, नाही, बट, इसको ना करे चाहे। के बा? अरे का था, तू फिर चला आया? अरे तेरी की, हमरे समझ ना आया, हम, अच्छा, यहाँ गए, यहाँ से हम समझ ना आता, भुला चला आए। अरे, देख ले मार फिर, तू इंटरनेशनल भिखारी है ना, तोहार नेटवर्क, इंटरनेशनल नेटवर्क बहुत स्लो चलत है। जैसे अगर तोहरे पास न होई ना, हम हमरे उठा मोबाइल में बोलते हैं, पैसे डाल देंगे। हाँ, हाँ, डाल दे भाई, डाल दे, जा बोल। अरे पैसा ना, कुछ ना डालो, मोबाइल दे, हमको कर दे। ना, इंटरनेट, नेट बहुत तेज अरे जा, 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 डाल देबे तोहरे में। दादी, तोहरे घरे छोटवा लड़के के बा? बहुत हन हमारे घरे, हम रात भर जागे। अरे, हम कहे पानी का गिलास पिया दे तू नहीं। तू आ तो पानियो पिया दी, खाना खा ला, सो आराम से, सवेरे ए भैया, चलो। चल यार, जा पानी यार, लिया। जा। तो सवेरे बिदाई दे दे, ठीक है, जा। लिया, लिया भैया। अब हमें बढ़िया, अब भगवान आज लाज रखे। लिया, बिदायु मिले, हमें खाबो करब, पौबो करब। कहो, भिखारी कितनी इज्जत होत है, हमार तक जनते यार है, इतनी इज्जत। बतावा, कहाँ तक खाबो करा, रहबो करा। अरे ला पानी पी ले, खाना खतम होइ गए रही। और जौन बचू रे, कुकुर जुठा दे रहा। कुकुर जुठा दे बा। अरे भैंसी के दे खा ले। सेवा करा करा, जे दुआरे आवाई। अच्छा सेवा करत है, लेकिन कोयर बची बा भैंसी वाला। त भैंसी कोयर बची बा, त हमें का बतावत है तू? हैं? तब दा पानियो, पानियो ना पिए थे, ना लेतना बस पानी पी अरे तोरे घरे गुझिया फुझिया ना बना बड़वा। फंस गया सीएम। नमकीन समकीन, तला नमकीन खाए वाला, ई कुल आइटम बहुत चीज हम खाई थे। अरे तू तो है एकदम पेटाहा जाती मार। खत्म। तू लोटवा ले जा, तू जा पहले यहाँ से। लोटवा के ले जाई? लोटवा जिन ले जा, लोटा दे, लोटा जिन ले जा। अरे राम राम, अब का होए? चल भाई, अब आपन चोला बदलब, बहुत हो गया ढेर।